निकल। जय चंदा। अरे मस्त रहा बचवा, मस्त रहा, मस्त रहा। मस्त रहा, मस्त रहा। बैठा, बैठा, बैठा। कहाँ तू आज यहाँ से भटकत भटकत चला आया बने में हमरे सब एक लगे? ला गुरु लेसा। हाँ? जे परेशान भुए टहरे बने में ना। अरे कवन परेशानी तोहरे विपत आई गई? सब कुछ तो देहे हन भगवान, तू मस्त है, खात पियत है, टहरत है। अरे खात पियत है, लेकिन का बताई महाराज। कवन परेशानी बा बतावा? तू हमरे सभे के शरण में आके अगर परेशानी होइ गई तब तो बेकार ही बाटे है। का चेलवा? एकदम गुरु। हाँ। कहतौ नाय बनत महाराज, कैसे कही? अरे, परेशानी में। परेशानी मनई बगैर कहे कैसे ओकर निवारण होए? परेशानी का करते है चेलवा तई ऊपर रे? ये का नेटवर्क पकड़ावत रहे। यहाँ नेटवर्क पकड़े ऊपर, हाँ? अरे, जरूरत ना रहा। अरे, तो ऊपर, हाँ, यहाँ नेटवर्क पकड़े ऊपर तू। अच्छा। जमीन में गाड़ जात है ना, तो देवता भाई, तोहें तो कहा मुड़वा पे गाड़ दे। मुड़वा पे गाड़े कहे है तो हियाँ गड़बा के हमरे मुड़वा पे गड़बा, कपरवा पे। ओका का पता हम लोग बना बाबा है, ओका कुछ पता का? हाँ यार। वो तो का परेशानी बा चेला? हमरे मेहरारू मन से तुम पटत ना आए रच्छा। और धंधा पानी है टाइम जाल महाराज ने बहुत घाटे में चलत है। मतलब ई केहू से नाय पटत बा, मेहरारुआ केहू से नाय पटत बा। क्या बोलत है बे तू? कहत बा पटत ना आई बे। कैसन नाय पटत है चेला? दोनों प्राणी में बहुत झगड़ा होत है। दारू वारू तो नाय पीते? का महाराज? दारू तो नाय पीते? महाराज, कभू कभू रच लहाए ले संझा सब। यही बरे तो होता ही है। बस, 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 अब पहुंच गए तो पाई गए। यही बरे झगड़े होत बाटे है। पी के आई है। संझा के उबे जौन बा। वाह। साग सब्जी तो लई ना उबे। दू ठे नान नान गदेला हन, ओहन जौन बाटे है, बगैर चड्ढिन के टहरत हन, ओकर तो नाय ध्यान बाटे गुरु, है। अच्छा, तई देखा एक दाई कहाँ नाय पटत बा। तई देखा फिर। तई घबरे बा जिन। कोनो उपचार महाराज देखा। अरे, कुल उपचार बा, लेकिन ओकरे लिए लागे खर्चा, तबे होए उपचार। खर्चा? हाँ। का लागे खर्चा में? अरे, हद पद न देबा देवता दानी के, तो कैसे काम चले? हद पद, हाँ, लिया है महाराज, लिया है तो। हाँ, तो हद पद लिया है, ओकरे बाद जब मंत्र पढ़ लेबे, तोहें भभूति दे देबे, तब ओकरे बाद आपन जौन दान दक्षिणा होए, गुरु दक्षिणा दिहे, ओकरे बाद तोहार झगड़ा होए शांत। अब चलता ही हम पढ़े मंत्र। पढ़ा महाराज, देखा हाँ? बेचारा। चेलवा। देखत त है। देख रचे, कहाँ का है? ना समझ में आ जहाँ तो हमरे समझ। ढोड़ी चटना बा। ई कौन मंत्र है रे? इहे मंत्र है? अरे, का सारे बुड़बक के मनई का पता सार पिएला है। भाई, जवन मंत्र मारा, कहाँ पाए। केतना कहबा तो हो जान जा, सारे घूम तो ना बैठे हैं। का नाम बा चेला तोहार? विजय शंकर। अच्छा। एक नाम और बा। का? विजय भाई इलाहाबादी। अरे ठीक बा, कौनो बादी हो, हियाँ सब इलाहाबादी हो, चाहे जौन बादी हो, सब हम निकाल लेत है कड़ी। एक नाम और बा। का? ओका केहू ना जाना, तिही दुई नाम से देखा। हाँ, तब काहे बतावत है? तो हियाँ कहाँ में एहर देखउबे जौन बाटे है, देवतवा के मनाव जौन बाटे है कि तहिया अलग चला आवत है। यह देवता है ना, हाँ, ये। अबे तोहार चेला है। हाँ, तो सीख न चेला, ओकरे बाद हम तोका बतावत है ये वहीं। जीता था जिसके लिए। चुप। मंत्र पढ़े जाते हैं, मंत्र जिन कर। हाँ, अब डील पे आवे चाहता है। चला। ई रे बिजइया के झगड़ा जऊ होतई बाटई, इनके मेहरिया से सजई सबेरवा होने। अरे जवानी। ए गुरु, ए गुरु, तोहरे मतलब फोन आवता। चुप, साले नहीं तो कद रखे हो जौन बाटे, ऐसे बात ना होए। अबे रखा, अबे तोहरे रिचार्ज भरे गुरु व्यवस्था करा में लगा है। चुप, कद रखे जल्दी। अच्छा, हाँ, 99 वाला। अरे यार, तो रख पहले जौन बाटे, 99 95 बाद में चला, बता। आपके लिए 199 वाला कह करवाऊ भाई। चुप, रख फोन। चला, ठीक। हाँ। अरे यही रे जवानी आई बजाऊ देवता आई जाता इनके मेहरिया। तोहर नाम का बा चेला? विजय भाई। अरे विजय करी लिया पायो जो इनके मेहरिया से रोज हुन झगड़ा। दारू ना पिए के पड़े, इहे जान ले है। अगर मरतऊ है, तनी मनी लहाई दिहे एहर ओहर से, लेकिन अगर संझा के दारू पी के अउबा तो झगड़ा होबे करे। एका समझा तो नहीं? हाँ। खुश बरो। जुबान काटी। हाँ महाराज। कुछ हद पर लागे। हाँ महाराज, लिया है। हाँ, दे जल्दी से। है महाराज। का का लागे? अरे तू कुछ लई आए है, दारू वारू, पान प्रसाद की नहीं? प्रसाद। ले चल बा पकड़। 1100। दारू। हाँ, चलो पकड़। हाँ, दे जौन लई आए है। और? पकड़ चलवा। और? हाँ, ले। हाँ, अगरबत्ती बा। हाँ, चल। और भाई, जो खाने के पटबे नाई करत मेहररुआ, और बतावा, तीन तीन शीशी लइके हरत चला, यो ले लिए बच्चा। हाँ, चल, चला, एमे धर कुल सामान। ई ले चेलवा, ई भभूति है, मुट्ठी बांध। और एका जौन बाटे है, मेहरारू से अपने बताया जिन। हाँ। हाँ, नहीं झगड़ा होइ जाए फिर। चुप्पे से गाले में लगाई ली है। और जब वो सोइ जाए। अपने? अरे यार, मेहरारू गाले में। अच्छा, मतलब बता चेलवा, तै समझाओ एका। हमें लियाई चलते न, हम 1 मिनट में पटाई लेत, बताऊ ते। अरे चक्कर छोड़ पहले। अरे हम पटाई ले। अरे ते चुप रहो। एका जब सोवई लगी, हाँ महाराज। तो धीरे से गाले पे दुनू लगाई दिहे। सुबेरे अगर उठे, अगर पूछबो करे का लगा बाटे है, तो कह दिहे हमें का पता, हम सोवत रहे। ठीक महाराज। हाँ, ओकरे बाद लगाई दिहे, और दुइ दिना जौन बाटे है भोरहरी में जब सोवई लागे ना, हाँ, हाँ महाराज। हाँ, तो खटिया से उतरे, तो मोहारी के जौन ओकर बाटे गोड़ छुई लेही। चुप, हम बतावत ही ना, जब मोहारी के निकरे, हाँ। तुही मोहारी के बगले मूत दिहे। अपने मोहारी, दूसरे मोहारी? अरे यार, अपने घर के मोहारी के मूतबे, दूसरे के घर के मोहारी के मूतबे, मारो जाबे। ठीक महाराज। हाँ, जा चेला, ठीक होइ जाए। अब ला, अपने मेहररुआ के दइ दिहा, ऐसे मुड़वरिया के धइ सोए। ये हमारे स्पेशल है, बताइ दिहा, छोटका जने दिहे हैं। चुप। सही। फूल देवावत है, हाँ। जुगाड़ा ही होइ जाए। चेला, अब तू जा, अब ये 111 रुपया जौन बाटे है, इनका जबान 1011 रुपया। अरे तो 10 जबान काटे है तो भय होइ गए ना। 1100। हाँ, द पैसा द और जा अपने घरे। अरे मल्ला सार पिएला बा नंबर 1। हाँ, जा चेला, अब आशीर्वाद बाटे है। महाराज। अरे अब दे दिया चेलवा के नहीं, अगर कुछ होए तो दे हमहू के। ले। हाँ, चला। अबे 200 में हिस्सा बा हमार। हाँ, चल। जय महाराज। हाँ, जा। पालक महाराज। जा, एकदम मस्त रहा, खुशी रहा, आबाद रहा। हमार धरबई ना आई भो, जाए दे। जाए दे। ये मिठाइयो रखे हैं ना? भैया, लड़कवन खाई ही। अच्छी है। अरे, देखई में। हाँ। वाली ना, बहुत महाराज जाबे। चला, अब उठा और ले खिसिया जौन बने। वही बोल दे, कौन मशीनी बनाई फिर? हाँ, हाँ। चला। हाँ। चल। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने।